ललकी दखिनहिया पछुवहिया दतुला बहिनी। अब इहे मौज आए पतोहन के रहे, केतना आराम होइगा देखो। एक पतोह चाह बनाइस, एक पतोह पकौड़ी बनाइस पियाजी का। हाँ जिज्जी, और दोनों मिली दोनों हाथ टांग पकड़े ही तहार दबावे करती। अरे तो जिज्जी के सेवा होत है ना, हमरे लोग का नाई ना। हे छोटकी काकी, दो अखिया ही तीन अखिया ही नाई करब हमरे लोग, दबाए तो सबके दबाए, घबराओ ना अब। हमरो ओरिया? हाँ, हाँ, दतुला बुआ तोहरौ। तू जाने लियो कि तुहा मुहाबे नाई करत, खाली ऐसे मन के ऊपर से बोल दियल करी था, मुहाई तुहूँ मुहाई था। हाँ, हमहू तोका बहुत मुहाई था। चलो ठीक है, तब अब्बा वसरी पारी सेवो होइ जाई और चाहो नाश्ता मिल गा बढ़िया। आज पहली बार मैं कुकिंग की हूँ। ई काव, ई काव कियू है? कुकरे उकरे के नाव बीच में लेवे लागियो। अरे कुकिंग, कुकिंग, देखो उस दिन चूल्हे पे खाना मैं बनाई थी, लेकिन आज किचन में खड़ी होकर गैस चूल्हे पे पकौड़ी छानी हूँ, यानी किचन में फर्स्ट कुकिंग। रहे दो, कुछ नहीं समझत तहार हम। अभी स्नैक्स का सामान तैयार की हूँ, थोड़ी देर बाद लंच बनेगा, रात में डिनर। हे बाऊ, रहे दो, फिनू नहीं कुछ समझन। हे बड़की माई, कह दियल कर ना कि चुपाई मार के बैठी रहा करे, ढेर ना बतवाल करा हमरे लोग से। इनको बात समझे में बड़ा दिमाग लागत है, तब्बो नहीं समझ पाइत। रहे दियो हो सहरवा वाली पतोहा, तहार बात हमार कोइली नाई समझ पावती। कब्बो कब्बो कम बोला करो तू। जी मम्मी जी, ठीक है। या जीजी, अब यही बात पर चलो तनिक भर कुछ मन मनसाइन होई जाए। इतना बढ़िया पियाजी का पकौड़ी, चटनी, चाह, पानी हो, अचरो धरा है डब्बा मा। आज तो मजा आई जाई जीजी। हाँ हो सही, तनिक भर कुछ गाना गौनई होई जाती तो और तनिक मन मनसाइन होई जात, जियरा हरियर होई जात। हे फुरे जीजी, तहार सहर वाली पतोहिया सुन ले कोइली गनवा। गाय दे कोइली पतोहिया, त सहरवा वाली पतोहिया का सुनाई दे आज अपन गाना। थोड़ा थोड़ा सॉन्ग तो मैं सुनी हूँ इनसे, बट पूरा नहीं। अब की है बड़की माई के पतोहिया का बात समझन सहरवा वाली। कहती है थोड़ा थोड़ा सुने है, पूरा नहीं। एकर मतलब हमरे गनवा का कहा थी। हाँ तो वही तो कहे हैं, थोड़ा सा सॉन्ग सुने हैं तुम्हारा, बट पूरा नहीं। ठंडा जाई पकौड़िया चहिया दोनों। जल्दी कर, जल्दी कर दुल्हनिया। अरे अब गर्मी का दिन आवत है, तने जल्दी ना आई, चाह ठंडा जाई। सुनी लियो, तब अब गप्पा जाई। सुना, सुना, सुना। ई का हो बड़की जीजी, मुहा काहे ऐठे ही कौन मेर? अरे बहिनी का करी, वैसे वाला के दोनों मिली हथवा दाबे हैं कोनो गड़वा, तो जान पड़े जैसे गैस बन गया है। चलिए, चलिए, जल्दी सॉन्ग शुरू करिए प्लीज, टी कोल्ड हो जाएगा। फिनु बकबकानी कानी का। अच्छा चलो कोनो बात ना है, धीरे धीरे तोहरे साथे हमहू सीख लिया बा बोला वैसे इंग्लिश। हाँ, हाँ, ठीक है, मैं रोज रिपीट कराऊंगी, लर्न कराऊंगी तुमको। लागत है रे बड़की माई ये इंग्लिश में गरियावे ली हम हरदम। बोल लो दादा, बड़ी बड़ी आफत है दादा। अब तो अब तनिक तनिक जमे लाग रहा दोनों जनी मा। वैसे जब आई है पहली बाजी तो दोनों जनी टिन्न फुन्न मुंह फुलवल होत रहा। अब यार तनिक तनिक व्यवहार होत रहा, समझे के कोशिश करत रही एक दूसरे का। हो फिर शुरू होती हो, तुहे गारी वारी नाई दियत थी। वो ऐसे कान का इंग्लिश फिंग्लिश में बकबकाल करैली। हमहू ललकी दखिनहिया कुल जानी थे कि वो ऐसे बोलैली। अब और का, वही दिना इंग्लिश में हमरे दुल्हन जब से बखानी सी ना समझो तो इना कहो गरियावती ही। पहले ऐसा हमहू जानी कि हम इंग्लिश में गरिया देती बा, नाई जान पाई था। वकील तो अब जान गए गरिया तो याद ना आई ही। उफ माय गॉड, बहुत बहुत लेट कर रही हैं ये। देखो बड़की माई, अब की हम्मे इतना उल्लू ना पढ़ाओ बड़की माई, और पतोहे का अपने कमी ना छिपाओ भाई। हाँ, अब की सीधे गांड मुँह से निकली हुआ कुल कही हम्मे। अरे दादा, भले तो गरिया नाई बताए मुँह से अपने, तो बचाई था ना, 2 लाख 3 लाख मनई देखा था ना, ये कही दी थी। भौजी लोग, ई तो कहो कोइली पतोहिया वीडियो देखा वालन से डरा थी, नाई तो सही कह दिया थी। अपने वीडियो देखा वालन से डरा तो ना है, देखी था अपना मुहा था, हमें तो हमहू मुहाई था, तब इज्जतिया करी थन के लोग का। हाँ तो इहो जान लो जीजी, अपने वीडियो देखा वालन का बड़ा इज्जत करेली कोइली भले दादा वही। हाँ छोटकी काकी, इज्जत उनके लोग का करी था। शुरू में ना छोटकी काकी, शुरू में इतना प्यार दीन उनके लोग कि केउ कहे हमें कोयली देवी, कोयल जैसा गाती हो, केउ कहे कोयली देवी, बड़ी खूबसूरत लगती हो। आई जाल करत है कहियो कहियो कमेंट, बड़ा क्यूट लगती हो। क्यूट माने नाई जानत रहन बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी। तो दुल्हा हमरे कहिन क्यूट माने बिल्ली। तब बड़की माई बहुत जोर गुस्सा ने करुआ जरिया। हम कहने तब तो वीडियो देखा वाले हम क्यूट माने बिलार कहा था। तो यह बतिया जौन अपने गौवा का एक जनी जुगुर छल्ला बुआ नाई है, टिया कई के कान कोन मेर नटिया चीर के बोलैनी, उन्हीं से कहनी कि क्यूट माने का हुआ था बुआ, तो वो कही कि क्यूट माने सुंदर हो, स्मार्ट हो, परियाटी हो। तब उनसे हम कहन तो हमरे दुल्हा तो कहत रहे क्यूट माने बिलार, तब वो कही कि हाँ एकर माने बिलरिया होत है, इंग्लिशिया का दो अर्थ होता है। वो भी ऐसे थी। कैट मीन्स बिल्ली होती है, तो वो क्यूट मीन्स बता दी कि प्रेटी और सुंदर भी और बिल्ली भी। वाह, उनसे जरा हमको मिलाइए एक बार। मिलाई, मिलाई, जरूर मिलाई, बस तो हम रही घतो रहू गोरहा रहे हैं। अरे तुम तो उल्टा बोल रही हो, तुम गोरी हो, गोरी तो मैं हूँ। अरे वो है कि मने जितना गोरहर हम हई वैसा कि मने करिया है तो करिए हैं। आज ये कान कहाँ से कोयली अपने आप का करिया कहिस, नाहीं तो कहेली कि करिया वतना नाहीं है जतना चाही। अरे बड़की माई, जाने का तो हम जनता है कि हम करिया है। बकुर तो कहियो कहियो जब रिसिया लाग जात है और केउ कहि देत है करिया ही, तेका जवाब दे दीत है कि करिया नाहीं सांवर है, इतना करियो नाहीं है। अच्छा हे बाऊ, बतिया बादी में करेव, सही बात है, बस चहियो ठंडाई जाए, पकौड़ियो तो मजा नाहीं आई, गरम सही कुल नीक लागत है, एक टोक तू गाओ, ओकरे बाद खाई जाए। दतुला बुआ तो एकदम प्योर खानदानी जीभ चटुअर हईं। इनका खाही में जियरा लाग है, लाओ अच्छा गाय दी एक टोक खाली। नाहीं दादा, ठंडाई जाए तो सही गोबर लागी पकौड़िया। दोनों चटुअर एक बगले। आ दादा, यतना ई जौने मुँह पावाला कहि देली अपने बड़े बड़कवा क। कोयली देवी एकदम फ्रैंक है। देख रे बड़की माई, हम कहती फरियन का, यानी कि हमें देख मुँह पर कहि दे कि फरियन ऐसे ही फरियन करिया होत है। तेरे के वो अपन कुछ इंग्लिश में कही सब फरियन कर, तोका फरियन वरियन नाहीं कहती कि त करिया ऐसे ही। फिर ओकरे बात गए बात बढ़ाए रहा दो दादा, लाओ खाई पी रो, छोड़ो हाथ गोड़ तोहरे लोग अलारे हो, ऐसे टेढ़ा हमरे गैस बनत है। या कोयली पतोहिया, गाओ, गाओ, गाई दे, अगर ना गावे क होए, तो हमरे लोग खाई पी कहियो दूसरे दिन सुनाई दिहे। चलो अच्छा, जब कहे हुए इतना सब है, तो खाली एक टोक, खाली एक टोक आज गाई कहियो पूरा यह गनवा सुनाई देबा फुर्सत में। वह तो चाहित है कि तनिक भर सबका मना राख दियो, ओकरे बाद सब खाए पिए। चलो ठीक है, दतुला बुआ तो सुनो। किसिम किसिम का हम लगौती, हे छोटकी ननदी, किसिम किसिम का हम लगौती। हे जनती जे टिकुली पे सैया जी लुभाई जइहैं, जनती जे टिकुली पे सैया जी लुभइहैं हो, किसिम किसिम का हम लगौती, हे छोटकी ननदी, किसिम किसिम का हम लगौती। बस बाऊ, कहियो पूरा गाय देबे, खाओ सब, चलो। चलो दादा, चलो खाओ।